वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अबे भारी कहत है, कम से कम ई 50 तोला क चैन हो। तब तो बहुत रुपया क बिचाई नेताजी। अरे इतना पैसा क बिकाई ससुर, हम लोगन बड़ मनई होइ जाब एकदम। अरे नेताजी, अगवा पुलिस हो। पुलिस? हाँ। अरे साले, कहीं जान तो ना कि हमने चैन चोरी करे है का? एक काम कर, ई चैन त लइके ही खड़ा रहो, हम बतिया के आवत ही, देखी का बात हो, का करूँगा, खड़ा है। ठीक बा नेताजी, बतिया के आवा। ए, कहाँ जात है? का भय साहब? पूरा दुनिया में डंका बाज गए बाटे, महारानी के चैन चोरी होइ गए बाटे। तै कहत है का भय साहब? टोपी उतार पहले। महारानी चैन चोरी हुई है? पहले टोपी उतार, चेक कराओ। अरे साहब, ये गाँव के हम छोट मोट नेता है साहब, चोरी हम करब? त नेता है त चोरी ना कर सकेला? पहले चेक कराओ। पूरा नाका नाका हम पुलिस लगाए बाटी, चोर सारे बच के कत्तो ना जाई आज। नाका नाका पुलिस लगल हो? हाँ, जाते। बाहर कहाँ जाते? यहाँ जाओ। अब साहब, हमरे डर लगा, तब जाते हम घरे, बाहर ना जाब। भाग यहाँ से, भाग। का भय हो नेताजी? अरे यार, ई तो महारानी जौन हमने चैनवा चुरा है, पूरे दुनिया में सब जान ही बा। अरे नेताजी, दूसरे रास्ते कई चल चला। पूरा नाका नाका पुलिस लाग और सरऊ है बगल, हम लोग के चैन पहुँचा बड़ा मुश्किल हो। तब का कही है? ए भैया, तनी भीख दे देता। अरे चाचा, दिमाग मत खराब करा भाई, वैसे हूँ हमने बहुत मूड खराब हो। ए भैया, 10-20 दे दे जा। अरे नेताजी, काम होइ गए। कब है? हम तो कहत है नेताजी, ई भिखमंगवा के झोलिया में चैनवा डाल दा, भिखमंगवा के पुलिस वाले चेको ना करिहैं, भिखमंगवा चैनवा हुआँ बगलिया लेके पहुँच जाई, हमन लोगन चल के ले लेवल जाए। सही कहत है, हम भिखमंगवा के अपने बाती में बहकावत है, त धीरे चैनवा ओकरे झोलिया में डाल दे। ठीक हो। हे चाचा। हाँ। तोहे कै रुपया दे दी, तोहार खर्चा बर्चा चल जाई? 50 दे दे भैया। ठीक हो चाचा, 50 रुपया तोहरे झोली में हम डाल देते हैं। ठीक हो। जा। ठीक भैया, भगवान तोहन लोग के सुखी रखें। ए चाचा, रुका। का साहब? महारानी के चैन चोरी होई बाटे, पहले चेक कराए के जा। साहब, हम भिखारी मनई, भीख मांगत है दिन भर, हम कहाँ महारानी के यहाँ तक पहुँच पाइब जवन उनकर चैन चोराइब? चल भाग, भाग, भाग तुरंत ये। चैन बची, चल, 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 चल। ए, रुक। का साहब? तोके अबहिन मना करे रहे, फिर कहाँ तैयार जात है? अरे साहब, कुछ सामान लेवे के रहा, जात रहे बाजारे कोर। पहले चेक करा फिर से। चेक कैला साहब, बार बार चेक करबा खाली। तो चेक करा रे। चल भाग के जो। बस चेक कर भैया ना? हाँ, चेक कर भेजो। आज अगर 1 घंटा के अंदर महारानी के चैन हमन लोगन बरामद ना कर पाइब, महारानी हमन लोगन के दंडितो करिहैं। अरे सारा, एक टोपिया यहीं गिरी है का? एक टोपिया पहुँचाए देई। हे चाचा, हे। का भैया? तोहे 50 रुपया देई, उतने में तोहार का होई चाचा? 5 रुपया तू और ले ले। भीख मांगत हई भैया, जे जौने दे देत बा, उहे ले लेत हई। हे भाई, तू अपन टोपिया भुलाई गे रहे, हा? अरे साला, महारानी चैनवा। अरे साले, हम लोग गुमराह करा थे चैनवा चुराई के। अरे साहब, चैनवा है, भिखारी चुरा रहे हैं, हम छोड़त रहे हैं। तोरे हाथ में मिलल बाटे, चल, चल, चल। पकड़ गए।